तो भैया लोग, हमरे सब जाइत है आज घूमे। अब बहुत बढ़िया बढ़िया मनई से मिलाइत है। और गोबरे, या देखो का करत है, कॉलर सही करत है, चश्मा नया लीनी, स्टाइल मारत है। अब आदे पिछवा भैया के जने खड़ा है, हमरे चैतू बाबू यादे कहूँ खड़ा है, ताक दियो हो, हाय कह दीन। भैया तू कुछ कह दियो हो, हाय करी नहीं भैया। आगे चलब, अबही बहुत कुछ देखइबे। अभिलान दास भाई कुछ और पैक करावत हो का, बाद में देखावा जाई। गाड़ी में बैठा जाए तो वीडियो बनाओ जाए। अब गाड़ी में बैठब तबो वीडियो देखाई। तो गाइस लोग, हम अभी रास्ते में हैं, सादुल्ला नगर से निकल लिए हैं और पीछे आते चिरौजी उर्फ वीडियो में कभी कभी भड़ुआ भी बोल देते हैं। और यादे हमरे मित्र है भाई, पीछे चैतू बैठा है, गोबरे भाई बैठा है, और सब क्रिएटर का थोड़ा प्रोग्राम रहा है, जिनका बर्थडे है, उन्हों क्रिएटर हुए, तो सबका बुलाए रहे, तो वहीं जाए के दिखावा जाता है। आप लोग ब्लॉग में बना रहो। भैया लोग, इटवा पहुँच गवा है, चाय पिए जावा जाता है। हमरे भैया देखो, अरे बिलान दास, गोबरे ओबरे सब सीट पर विराजमान हो गए है। और भाई हम यहाँ पे खड़ा होकर वीडियो बनाउन बाजा। फिलहाल अब चाय आई तो मुँह बैठ जावे। अब हमरे खड़ा होकर ज्यादा का कहत है, एक शब्द में जाना था, चुल्ल बाढ़ा है। और खड़ा है। और देखो यहाँ पे हाथ वाथ धोए हुए का भैया लोग बैठा है। हाथ वाथ धोए हुआ कि ना हो? नहीं। तू हो गोबरे भैया? सब नहाए भाई का। हे गोबरे, चलो उनके भैया मुँह में ये फेविक्विक चुर के रहा और रस्तों में भैया। का कहा जी भैया? चलो ठीक है भाई, फिर मिला जाए अब आगे। चलो, चलो। नीचे जाओ। ए भैया, इनके हाथों में पहिरा दिया जाता है। मिलते हैं इस जमाने में भैया, बहुत मेहनत लगा है इस दिन को पाने में। भैया, ताका जाए हरियन सब। और आपको कहता तो नहीं अच्छा लगता, इसलिए दिन को कह दिया। ये दिन में सब मिले हुए हैं भैया। सही है। तो आज यहाँ पर उपस्थित जितने भी वीडियो क्रिएटर हो, अपन अपन मोबाइल भैया ऑन कइके एक छोटा सा क्लिप बनाओ, वह क्लिप के जरिए और अपने अपने चैनल पे अपलोड करो कि इनके बहुत ज्यादा हेल्प का जरूरत है। आज इनके इतना बड़ा संघर्ष वाला टाइम है कि इनके पति पिछले महीने 17 तारीख के भैया इनके पति के स्वर्गवास होइ गया। बहुत अकेला महसूस करत ही, तीन बच्चे हैं, बहुत ही तन्हाई भरा जिंदगी है, बहुत ही स्ट्रगल भरी लाइफ है। आप लोग जितने भी वीडियो क्रिएटर ई वीडियो का या वीडियो बनाओ तो भैया सबका सपोर्ट करे के जरूरत है। ऐसे भैया कि आज यह बहन का आंसू देख के भैया सबका दिल हिल गवा होई। आप लोग ज्यादा से ज्यादा इनके आईडी का सपोर्ट करो। कौन आईडी का नाम है? गीता प्रजापति नाम का आईडी है भैया। आप लोग चाहे जहाँ से वीडियो देखत हो, हमार बात हिंदुस्तान के जौने कोने में भी पहुंचत होई, इनके आईडी का नाम है गीता प्रजापति। कितना फॉलोअर है? 8000 फॉलोअर है भैया। और फेस ध्यान से देखो, इनके आईडी ज्यादा से ज्यादा सपोर्ट करो। ऐसे भैया कि आपका सपोर्ट ही इनके ताकत बढ़ा सकत है। आपसे रुपया पैसा धन दौलत कौनो और मदद ना चाहे, बस खाली सपोर्ट करो और इनके आईडी ज्यादा से ज्यादा फॉलो करो और इनके वीडियो ज्यादा से ज्यादा शेयर करो। बिल्कुल, बिल्कुल भैया, भैया। अब भैया एक बात और कि अब गीता प्रजापति के स्टोरी हम अपने आईडी से लगाइब, आप लोग ज्यादा से ज्यादा आईडी पे विजिट करके और जहाँ जहाँ फॉलो कियो और वीडियो को शेयर कियो। बस। ठीक है, ठीक है भैया। आप बताइए, ऐसा संघर्ष भरा दुनिया जिसका हो तो उसका सपोर्ट होना चाहिए कि नहीं होना चाहिए? बहुत बढ़िया बढ़िया वीडियो रहा था, हम लगातार देखी था और आपो लोग ज्यादा से ज्यादा इनके वीडियो को देखो, वॉच करो, उन्हें व्यूज बढ़े, हौसला बढ़े, और भी बढ़िया बढ़िया वीडियो लेकर आप लोगों के बीच में आवे। तो आप लोग ज्यादा से ज्यादा बहन जी को सपोर्ट करो और आईडी को फॉलो करो। कुछ नहीं बचा। हाँ, कुछ नहीं, अब जरूरत नहीं। देखिए, हमारे बीच सुपर एक्टर, सुपर डांसर हमारे सीमा चौहान जी भी आए तो देर लगी। शुक्र है फिर भी आए तो। भैया, थोड़ा मंच खाली करिए ना, प्लीज। ऐसे, ऐसे। अरे, काहे नहीं सुनते बतिया? एक मिनट, खाली क्यों करते ना, कौन में नहीं, ऐसे आ जाओ ना। पगड़िया कहाँ है, पगड़िया? पगड़िया कहाँ हो? ए भाई। पुरियाएगी कि नहीं? भैया, जेकर ना पुरियान होई। बढ़िया से लास्ट में रुक जाओ। हाँ, लेकिन रुक जाओ थोड़ी, लास्ट में निपटा दे सबके भैया, बरत है सब। देखो, मुँह झुरा जाओ, देखो किसलावती देवी बेचारी मुँह झुराएगा। निर्मला जी के देखो, उन्होंने दोनों प्राणी मुँह झुरवाए बैठा है। लागत है बरत वन ही और सुखान मुँह इनका। आज तोहरो सुखान पतोहिया। अबे सजो कही तो मनमोहन बाबू के खोलवाए दिया बरत। ए शफीक बाबू, अरे तो स्टैंडवा खाली, कैमरवा कहाँ गए रे भैया? हाँ? ए पतलू भाई, रामू भैया, इनका एक इंस्टाग्राम पर आईडी है रामू सिंगर नंबर 1 के नाम से। तो भैया किसलावती जी भी ऊपर जाते हैं। ए, वो हमार फोटिया ले आओ तो सब भैया। अरे बाहर चल के बना ले जल्दी।